का करी बहिनी, बहुत याद आवत हमरी बिटिया के गोबरहा के। जब से बियहवा करिके चली गई, जब से अतना अतना बिजी होइ गई कि फोनो नहीं करती, अतना जौन है काम धंधा मइहाँ ससुरे मइहाँ अतना निबहि गई कि पूछो ना बहिनी, महतरिया का भुलाई गई। कहत नहीं कि ससुरारी नीक मिल जाए त महतारी बाप का भुलाइन जाती बिटिया आजकल की। काया बहिनी, खाना बनाएन, मगर कौरू नांघत नहीं न, खाए का मन नहीं करत। जान परत गोबरहिया का यहाँ बोलाई लई, त जौन है खात रही साथे बैठ के, अम्मा अम्मा दिन भर लगाए रहत रही। बहुत याद आवत है गोबरहिया के। का करी बहिनी, का करी भैया हो रे, बिटिया ससुरे का चली जाती त बहुतै दुख होत, बहुतै। का करी, अपन जैसे एक किडनी निखारी के दई दीन। हाँ? अरे मोरे अम्मा, अम्मा कहाँ हो तुम? अम्मा देखो हम आई गयन। का भवा बिटिया, काहे चली आई ससुरे से? कौनो फोन खबर कुछु नहीं न, काहे रोतू है बिटिया, का बात होई गए? अरे अम्मा, हमार तो करम फूटी गे, पूछो ना का नहीं बात होई गए, सब बात होई गए। ना रो बिटिया, पहले तो तुम चुपाए रहो, तसल्ली से बताओ, का बात होई गे बिटिया हो? हम बहुत याद करित रहन तुमका, मगर असा नहीं आवे क चाहत रहा बिटिया हो। कोनो लड़ाई दंगा होत है तो फोन करके बतावे क चाहत रहा बच्चा हो। का बात होई गए बच्चा? दमाद कुछ कहिन का? का कहिन दमाद, हमसे बताओ, हम बात करबे फोन से। का बात होई गए बच्चा हो? अरे अम्मा, दमाद हैजा काटा, करियाठा, हैजा गाड़ा, दमाद है कि एउ का है? कुकुर के चापर के नाथी। हाँ? का जानी कौन दमाद तुम पंचे ढूंढी ढूंढी हमका दिहव कि जाओ मरो जाए करियाठा के साथे। अरे नाही बच्चा, अपनी जानी भर तो हम पंचे नीकै करियन। अब वही के दिल मा थोरे कऊ अंदर घुसा है कि का जौन है, अपन जौन है कि का धोखा दई कि का बात होई जाई। बच्चा का बात, आखिर का बात होई गए? सुनो मोर बच्चा, मोर पुतवा, मोर बिटिया, मोर गोबरही, जौन दुख तकलीफ तोही का भय हुए, चुप्पे से बताए दीस। मोटका छोटका हुनसे ना कौनो काने मइहाँ भनक परक चाही, नहीं तो मजा लिया है मजा। पक्की कट्टर की दुश्मनी, तो जनतुआ है बचपन की कट्टर की दुश्मनी। जाना कुछ गंभीर बात भय, तबहिन गोबरहिया चली आई है। का पता लड़ी झगड़ के आई हुए अपनी सास से कचाए के। अरे जिज्जी, मजा लिया दिया मजा, फिर बाद मइहाँ आगी मइहाँ तेल डारा जाई, बाद मइहाँ मजा लिया दिया अब मजा। अब शूटिंग होई रही, शूटिंग, टेलरवा अब बाकी है। हाँ? अरे हाँ जिज्जी, अब पूरी पिक्चरवा तो देखबे नहीं भयो, यह तो अब टेलर आए, टेलर। हाँ, जमी तना परेशान करती चटकीला, वही तना परेशान हुई है। हम ना बतउबे कुछु अम्मा, जौनी तना करिया बियाह, अब ना जाबे ससुरे सुरे। अब हमहू यही घर मा रहबे, यही घर मा बैठ बैठ खाबे, हमका नहीं जाए ससुरे पतुरे। आखिर का बात होई गे बच्चा? कोनो बात बताइए तो वही निपटारा द्वारा करावा जाई, हैं? तुम्हार बप्पा गए काम पइहाँ, वो आ जाए तो फिर अपन जौन है कि तुमका लइके जाए ससुरे अपन, हमहू चली चलो घर वालेन से बात करी चले, जौन समस्या हुआ बच्चा बताओ हमका, तबहिन तो आखिर वही का समस्या कइहाँ हुआ धरा जाई बात मुद्दा, आ कहवा जाई सुलझावा जाई भाई। अरे आई अम्मा, अगर हम बता द्याबे ना तो तुम बेहोशी होइ जइहा, बेहोशी। जौनी तन के तुम्हरे दमाद करियाठा के, करियाठा के करम है, करम। कौनो बात नहीं बच्चा, बताओ, तुम्हारी महतारी आहिन, तुम्हारा सब दुख तकलीफ हमहिन जनबे बच्चा हो, अउ कौनो समझी बच्चा, जब तक बतइहो ना जब तक कसक हम मनबे, कसक जनबे? बताई दियो, चाहे जौन, चाहे जतना बड़ा पाप करिन हुए दमाद, का करिहो, बतावे तो परबे करी। बच्चा, हम पाहुन से बात करबे। बच्चा, तुम बताओ तो का करिन पाहुन, कौन गलती कर दिहिनी? ता सुना चाहतू तो सुन लियो, तुम्हार दमाद, तुम्हार दमाद हमका भावे नहीं द्याते, भाव। भावे नहीं द्याते? ये भाव का बात हुए? अरे जिज्जी, तुमहू कहिया हरिया का बात बतावे का परी। अरे भाव का मतलब होत है कि जौन है यही का गोबरहिया का दुल्हा, यही का निहारत तक का नहीं, पूछत नहीं, एका प्रसंग नहीं करत। मगर का है भाई, प्रसंगी प्रसंगा होई के त बियाहवा भवा रहे, आ दोनों त बड़े खुश से रहे। अरे हाँ जिज्जी, देखतू नहीं ना, विदाई के टाइम भूली गई का? करेटवा दुल्हा के, बड़ा नौटंकी करे रहा कि हम ना लइ जाबे, दहेज नहीं दीन। आ फिर खवही मइहाँ नौटंकी करे रहा कि हमका बुलेट गाड़ी चाही, त बुलेट नहीं दीन चटकीला। त का पता भई वही मइहाँ मन नाई गवा हुए, दहेज वहेज के चक्कर मइहाँ। अरे बच्चा, दमाद से कहि दिहो कि बुलेट खातिर बिरझानी रहे, बियाहे मइहाँ खवही में नहीं दीनी ग रहा तो दइ दीन जाए बुलेटवा के पीछे, मगर लड़ाई झगड़ा ना करें बच्चा, शांति से रह दिए। अरे नहीं अम्मा, तुम्हरे दमाद का बुलेट ना चाही, बुलेट ना चाही, बुलटी चाही, बुलटी। हाँ? बुलटी? ये बुलटी काया होत गोबरहिया? अरे अम्मा, बताई थे ना बुलटी काया होत। लड़की चाही लड़की, वह लल्लन टाप। अरे तो बहिनी, बियाहवा तो होइगा, अब कौन लड़की चाही? अच्छा, समझ गएन। अच्छा, उनका जौन है बिटिया चाही। अरे तो बहिनी, जौन है कि तैयारी करो, यही के अच्छी कौन बात है? दमाद जौन है बच्चा चाहत, बच्चा। हाँ? अरे अम्मा, भक, पगलानी हो का तुम? लड़की चाहिए लड़की, फैशन वाली लड़की। लड़की अब बताई थे उनके फ्रेंड, गर्लफ्रेंड है, गर्लफ्रेंड। अरे तुम्हार दमाद हमका नहीं पसंद करती, वो दूसर लड़की पटियाए हैं, वैसे सेटिंग है, सेटिंग। मने दूसरी लड़की से चक्कर है, चक्कर। अरे बाप रे बाप, मझली, यहू तो बड़ा भारी डरामेबाज निकल आई के दमदवा। बियहवा मइहाँ कतना नौटंकी करे रहा। अब बताओ, ओइका कबो बुलेट चाही, कबो बुलटी। आ लड़की से चक्कर हुआ, बताओ ले भला। गोबरहिया को तो जिंदगी बर्बाद कर दिहिसी। अरे हाँ जिज्जी, चाहे जौन हुए, मगर दुख तकलीफ त हमहू पंचन का होई रहा। चटकिलिया बिचारी अतना पैसा लगाइस, रुपया लगाइस, कुल बर्बादी। अब बताओ ले भला, दूसरी बिटिहनी कहिया राखे। यह तो बाई बात गलत है, गलत है जिज्जी। अब कुछ तो करे के चाहिए, हमहू पंचन कहिया हेल्प करे के चाहिए। चला चटकीला के लगे चला जाए। देखे भैया बहिनी हो रे, कतना कुल रुपया लगाई के बियाहवा करेन, कतना दान दहेज दिहन, मारिस दमदवा कुल जिंदगी बर्बाद कर दिस हमारी गोबरहिया के। अब का होई, करम फूट गए हमारी बिटिया के। चटकीला, या चटकीला बहिनी, ऐसे का निहारव। अरे बाप रे भैया बहिनी, इन्हों पंची आई गई का, अब कौन जवाब दई? टेंशन न लिया चटकीला बहिनी, हम पंचे कुल बतिया सुनी गयन। हाँ, आ जैसे तुम्हारी बिटिया जैसे हमारी बिटिया, कौनो न्यारा द्वारा तो करे जाई बहिनी। हमरे गोबरहिया बिटिया के जिंदगी बर्बाद होई गए। का करी मोटका बहिनी, हमसे अपनी बिटिया के दुख तकलीफ नहीं देखा देखी जात है। का करी बहिनी, मदद करो। ना रो चटकीला बहिनी, ना रो, हमहू पंचे साथे नन, हेल्प करा जाई, ना रो बहिनी। यही का भगवती माई लूट के लई जाए, हमरी चटकिलिया के बिटिया का जिंदगी बर्बाद कर दिहिसी। आज काली खुरपा फरुआ लाठी डंडा लइके। हाँ?